देखा, रुका, देखे, ई वाला खाल करा। जब तुम्हें चना खाए के मन कहा है, धीरे से चली आवल करा। ए, समझा तो का कहे चाहत है? नहीं, हम एक नंबर छिनरा है वो। हाँ? तब का, एक नंबर के उ बाटिन है। ई बतावा, हमरे खेत में घास काटत हऊ, ऊपर से हमें छिनरा कहत हऊ। छिनरा ना कहत तो तू उठा कर फेंक, जाके ना भाई, पकड़ के तो हाँ, ये बहुत छिनरा कहते, बहुत छिनरा, बहुत छिनरा कहते। हाँ, हाँ, बहुत छिनरा। अब बोल ना, मादरचोद। का बे? एक तो छोटू क मम्मी देखात ना हइन, ना कहीं चली आवा, चली हरियरे। हे बाट, हे छोटू क मम्मी। का? छोटू क मम्मी। का चाची? कहाँ हऊ बहिनी? जात रही है घास छोले। उहे बोलावे आए, आवा चली घास करे। चला, कहाँ चलबू? चला, हाँ, उनके सबके खेतवा में बाटे ही ना, चला कइ लियाई। कतौ घसियो ना मिले, चला हेरे के मिले लेकिन आज। हाँ, हेरे पे मिलबई करे एक आक लेनी। रोज खेते में बरसिंग बोए रहे, काट लेत रहे, काम चल जात रहा, आज ऐसा तो हमहू ना बोए, तब न बहिनी हर हर जाए खो। चला। चला। ये तक हम मिलतो ना अब घासो, आजकल जैसे घसिया कुल खतम होई जात। खतम होई गया है बहिनी। हाँ। पहली बार ससैयो होई गया है ना। कहाँ मिले, चला देखा कतौ। कतौ न कतौ जरूर मिले। आवा, बढ़ गया बा। चला हे बहिनी, पूरा हेरी आए, कतौ मिलतौ ना हो। का जनी का, कतौ हो देखो, पर पूरा खेते खरियानी में को आज घास नाहीं, कतौ हरियरौ नाहीं बाटे। हाउ खेतवा केकर हउ हो, हाउ वाला? अरे हो, हो वाला सन्यासिया खउ हो। हाँ, उ त ओकरे नदी गाड़ी में ना बहुत डर लागत है। उ गरियावत है यार। गरियावत है, आवा आज जवन होई तवन देख ही जाई, चला वही नदिया गाड़ी यार, ओकर गारी बर्दाश्त ना होत है जानू, उ गरियावत है, उ अरे का करी, वैसी निपट लेब जवन बोली ना। चला बहिनी। चला, हाली। कहाँ चलबू? अरे उहै सन्यासी खेतवा में चलब, और कहाँ चलब? नदीगाड़ा बहुत गरियावत हो, गारी सुने जाबू तू ओकर? चला ओकरे खेते में जाबू, गरियावत बहुत छिनरा, बहुत नदीगाड़ा जाबू। अरे खुरपिया से लेके ना, ओकर नुकुरिया, ओकर गड़िया पोछ लेबै। अरे एक दिन हम गए रहे ना, मेरी झगड़ा भरा, बहुत हरामी हो, पीछे पीछे कहीं जात है, पीछे पीछे लखत रहत, ताक झाक मचावत। चला देखी केतना बड़ा छिनरा बाटे। तब से चाची ओकरे खेते में ना जात, बहुत हरामी बाटे। ओकर हरामीपन ओकरे ओथा में डाल ले, पिछवाड़ा में। चला अगर आज घुरेज दिए। चला, को बहिनी, आज पूरा दिन बीत गया, का दुल्हन जौन हाँ यार, आज कतौ घास ना मिला चाची, नहीं। का करी, आज छूछे चले खोए का? हमहू के जानात बहिनी। हे चाची। हाँ बहिनी। गिरो जिन। नाही हो। हे देखा, हे चाची, हे चना हो। ई जाना तू केकर खेतवा है? केकर है? अरे, वह सन्यासी खेतवा है, जवन वह का तो एक नंबर छिनरा है वह। चल तू, और तू छिनरा, ओकर छिनरी, ओकर गाड़ी में चनवा से मतलब अरे बहिनी, चनवा से मतलब बाटे, हम तो भैया घास करब। अब भाई आई बहिन बिटिया को छोड़ी ने। ओकरी ऐसी की तैसी, अबे का जानत हमें। वो दिन भाई, भाई, अब्बे लगी छिनरवा गरियावा, तो जान ला कि बहुत जुनुम कइ दे। तू वो दुई जनी है ने, तू जा घास छोला। हाँ, हे बा घसिया। नहीं, हे हर आउ, तू हे हर आवा। हे हर, हे हर। अरे नहीं, हे एरिये फुनगी बहुत बढ़िया हे बा। देखा, हे हर बाटे। चला। हाँ। बैठ जा। बाकी एक बात बा, ओकरे खेते में आई है भाई सन्यासी, बहुत गरियावत है, बहुत छिनरा बा। अरे तब तो उछड़त रहू, कहत रहू खुरपिया से काट देबे, त का के डेरात हउआ? डेरात ना है दुलहिन, इतना थोड़ू हम डेरात है। डेरावा जिन कर, हमरे संगे रहल कर। हाँ, तोहरे भुखाई गया हउ का? ए, लालच लागत, का करी चाची? ई पहले बतावा, आज इहे तू ले जाऊ भैंसिया खियबू का? नहीं, कदे घास कतौ ना मिला, बुढ़ो गारी दे सुन लेब, कदे घास कतौ ना मिला। सुन लूहू। चला पानी हे, फटाफट जो ना उठा कैला बछिनरा तू आई। छोला, तू छोला, हम खा ले। बस सन्यासी यही ना बहिन बिटिया को छोड़ी ही ना। हम करी ऐसी तैसी। उनके नाई के। हाँ, ऐसी तैसी हिला दी। चला। चला खा। और गेहूं तो हमार भरे लायक होई बा, रेड़ा एकदम फूट गई बा। इहो वाला गाटा सही हो, इहो वाला गाटा सही हो। अब खाली एके भर के एक दाएं हम खाद डाल देई, होई जाए नंबर एक के। सोचा ये हमार बाऊ रहेन, परती छोड़े रहेन, इतना बढ़िया फसल लहलहात बाटे। हाँ, तो न खाली एक वह बस दुई बिस्सा खेत घरे दुआरे वह रहे, वही चना बोए दें। बस जिंदगी भर वह दुई बोरिया चना होई, वह खाएं। चली तई बाऊ के चनवा देख लेते, जौन मार बीघा हम चनवा बोए रहत हन, बड़े चना पे घमंड करे रहत हन। हैं? ई कौन कौन हमरे खेतवा में? अब्बे बहिन बिटिया कौन छोड़ी? खा लेते जौन हो तौन देखा जाए। सही कहत हऊ। खा, तू घास छोला, हम खाई आई हैं। अरे हो देखा ले, ये तो चनवा हमार खात बा। ये बहिनी, खोट खोट सगवा खा जिन। वो आई अब्बे नदी गाड़ा ना, तो एको करम छोड़ी ना। ओकर डरात है का? ओकर डरात नहीं, नदी गाड़े के, समझू? अब भाई, नाई खुरपिया ना हिलाई दे अब भाई। उनका ना ऐसन करान करम ना, कबो मेहरारू मुँहे लगबो ना करिहें। एक तो हमरे खातो बा, हमरे घर, हमरे गरियौतो बा। मना करते तोहरे समझ में ना आवत है ना। ए, ई का होत हो? ए मोरी माई। हैं, हमरे खेत में का होत हो? अरे हे, घास करत रहे भैया। घास करत हऊ? हाँ यार, घास करत रहे, देखा। तू तो मान लो सही करत हऊ। तू का करत हऊ हो? घास छोलत ही मो भैया। ई हथवा में घास है, देखी। ई घास हो? ई घास हो? हाँ? तुमसे घास करे आ, हमार चना खेती खड़े खाए आया है। खाए वाला चीज है, खाई जाए ना। खाई जाए? कितना चना खाबू तू, हम चना खियाई। देखा, रुका, देखे। ई वाला खाल करा। और जब तुम्हें चना खाए के मन कहा है, धीरे से चली आवल करा। ए, समझा तो का कहे चाहत है? नहीं, हम एक नंबर छिनरा है वो। हाँ? तब का, एक नंबर के उ बाटिन है। ई बतावा, हमरे खेत में घास काटत हऊ, ऊपर से हमें छिनरा कहत हऊ। छिनरा ना कहत तो तू उठा कर फेंक, जाके ना भाई, पकड़ के तो हाँ, ये बहुत छिनरा कहते, बहुत छिनरा, बहुत छिनरा कहते, छिनरा, हाँ? बहुत छिनरा। अब बोल ना, मादरचोद! तू काहे का बे? कुछ समझत है, तू का कहे चाहत है? हमरे खेत में से निकल, तूने बात। निकल, निकल, पर ज्यादा बोले ना, ये दिमाग कहीं से चढ़ा। अच्छा, मुँह दे। ऐसे, जाना कहीं आए। चल भाग, तूने हमरे खेत में से भाग। ना जा, ना जा, ना जा, खा। घास कौन दे? तो खा। इसको घास न दे। हाँ। एके तू घास न देबा तू? खा। घास न चला, चला अब। चला। चल, चल। लेकिन तोहार चनवा खाए के मन कही चली आऊ। ज्यादा बोलबा ना। लेके जी लिया खाओ। मार। हाँ। कर भी। जाना? गाड़ू नहीं के आई ना छिनरपन करे। तोरे माई बहिन ना है का? ये भी खा ले। हमरे खेत में खात बाटे, हम का गलत कहे हैं? हम कहे जब खाए के मन कही चली आवल करू। दुल्हनिया तो निक रही, यही बुढ़िया पता न कहाँ से आए रही, काम बिगाड़ देहस। अब हम गेहूँ खेते न जाब, अब ई चनवा खेते में हम बैठा रहब। अब एक दाईं आइलो चना खाए तो ओके तो लत लगी गहो खाए के। अब खाली इतने प्लान देखे का, उ अकेले आवे तब बात बने, तब ओसे कुछ बतियाई। तई हमहू खाए लेई, हमहू चना ना खाई, लेकिन अब ओके पटावे के हउए, तब ओकरी के ना हमहू खाए के परी ने, नहीं त कही कि अपना खाबे ना करता, खाली हमें खियावत है। हाँ, का करत हऊ? ओ, वही बैठी है, ऐसे लखत है, ओन्हई, आज दीदी के आवत हिन घसिया छोले ना, तो वही अगोरत हिन, ओनही संगा जाइला। यार, काल चना खाए रहे, चना खाए के मन कहा तो ना आवत हिन, हम अकेले चल जाई का? अरे, उ जेकर चनवा हौ ना, उ आए रहन कनिया, बहुत खोट खोट बड़ी, बहुत बढ़िया देत रहा खाए के। चाची हमार रही ना, उ जमत ना रहा तबे। हाँ। हाँ, हाँ। तू तो पहिले चक्कर में पड़ी रहलू, पहिले। हमार बिगाड़ा जिन। बहिनी, चला ठीक बा, रखा, उन्हें अगोरत है, वो आवत नाहीं है, हम जात है अकेले ही। हाँ। हाँ, जात है, ठीक बा, रखा, जात है अब। चली देखी, कत्तौ घास मिलतै नाहीं बाटै। ए बहिनी, खावा बाटे, गिरी न हो। ये बात थोड़ से चली छीली का तनी। ये देखात बाटे, कैसे डाकी भाई, हम गिर न जाई। पहिले खुरपिया एक धई ला, अब ना बनत तब बनत। चल देता हूँ, चलते। ये बाटे ही थोड़ से छोल ले रच के घसिया। चली घसिया छोल ले। एक मोबाइलियो लिहे आई जो का हम हट गई हो ले घुमावा। तो बहुत कचड़ा बाटे इसी में। अरे का भौजी? का भैया? केस हियाँ घास छीलत है? कैसन भौजी, हमें देख के मुँह दूसरी ओर घुमावत है? वो दिन तू चना ओथा करे रहा, अम्मा बोलत रही दीदी, हाउ जौन संगवा आए रही हैं। का कहत रही? अरे, सुने ना आए रहन, हाँ। अच्छा दीदी, अच्छा ई बतावा भौजी, हम खराब लागित का? हम का गलत कहे रहे बतावा? हम तो कुछ उल्टा सीधा बोले रहे? ना, उ चाची कहत ना रहलिन कि ये बहुत छिनरा हैं। अच्छा, ई बतावा, उनसे हमसे ना जमत है, उनसे हमरे घरे झगड़ा भय बाटे, तो उही के नाते उनसे कहत रहीन। अच्छा, हम बताओ, तुम्हें चनवा आपन खोट के खियावत रही, देते रही ना? हाँ, चनवा आजो खिएबा? खाबू? हाँ। हाँ, तब चला ना। चला, हमरे चनवा में जो घसियो बाटे, और ओकरे बाद तू घसियो कइलू, और चनवो खाइ लू। केउ देखी त? काउ केउ देखी? हमार खेत हुए, हमार देख के का करी? चला। हाँ, आवा। ओ दिन निक लागत रहा, खियावत निक लागत रहे ना? चला। हाँ, चला, आवा। आवा भौजी, आवा। आवा, तू टेंशन जिन लेवा कर, आवा। आवा। ना, ओ दिनवा देख, बोलत आवा, तू बोली ना, बैठा ही पहिले, बोली ही ना भाई, चाची आजी कहीं हम भी, हमें पूछत रही। तोहे ई सब ना बोले को यार, तोहे मतलब कुछ ना, के बोली, का बोली, कुछ ना। अब पीछे आवा हमरे। आवा भौजी, आवा। आवा, ले, खा, तू बैठा, खा। हाँ, ला पकड़ा, हम दे दी तुम्हें खोद खोद। हैं? ले, हे कुल खा, बढ़िया वाला खा। जितना तोहार, जब तोहार मन कहे खाए के ना। तबे आए। हाँ, तब तू चली आवे करा बिना पूछे पाछे। हमसे जिन डेरा करा, हम बहुत बढ़िया मनई है। कहत ना रही ना। अरे, तुम्हें छोड़े दे, लियावा तू चना खा, हम तोहे बदे घास करत ही, तोहार दूनो काम होई जाए। हैं, तोहार पेटो भरिए, तोहरे गोदुन घासो होई जाए। जा तू हरे करा, हम तोहे, तू नोच नोच खात रहा, हम तोहे बदे घास करत ही। हाँ, एकदम तनिको तू टेंशन जिन लेवल करा जानू। जब तोहरे पास गोरुन के घास ओस न रहि जाए ना, तो हमें बतावल करा, हम आई। काहे अपने बरसिंगिया में छोल के दे देवा करा, धर दे, काट के रखे रहा करा। आवा हियाँ, आवा हियाँ, हियाँ खा यार, ये बढ़िया, बढ़िया ना। आवा, तू खात रहा, हम घास छीलत हई, बैठा खा, और का नहीं। देखा, या देखा, हम तनिको टेंशन जिन लेवा करा, जानू। बहुत अच्छा है तू। हाँ, हम देखा कितना अच्छा आई है। हाँ, देखा, इतना घास तोहार हम छील दे। रोज आवल करा, हमार बरसिनिये काट लइ जावल करा। घर वाला तो न बोली हैं? अरे, तो हमरे घर वाले का बोली हैं? अच्छा, ठीक बा। तू काट के रखे रखा, हम जइहे उठाई लप्पा से आवा कर, चल जावा कर लेके। तुरंते लेके चली जाबू? तब जा, हम न काटा, आवल करा, तू खाल करा, हम तोहार घास काटे के धरे ठीक बा। करत। रोज रात रात लिया जात रहे छोटुआ के मम्मी के, वो आज पता न अकेले चली गई बा, इतना पूरा हेरी ना देखान नाई, हैं? नहीं सोचे नहीं देवेरी दुलहिन बा साथे लिया के आवत जात रहे है। ई इनके सन्यासी खेतवा में का करत हउवे? वो देखा सन्यासी सथवा बना जौन है, उ छिनरवा के सथवा बा। अब कुछ दाल में काला बाटई है। अब एकरे आदमी से लागत है बतावे के होई। चली त। का हे भैया? का बा चाची? ई पहले बतावा। हाँ? तोहरे मेहररुआ को कुछ बुद्धि उद्धि बा कि ना एको पैसा की? का भाई हमरे मेहररुआ के? अरे, जवन हव सन्यासी ना हन। हाँ। जानत है कि ना, एक नंबर छिनरा हा। हाँ, जानत ही ओके। वही अपने खेतवा में बैठाई के अपने हाथवा तोड़ तोड़ चन्ना खियावत है। हमरे मेहररुआ के? और का? चल। और सुना पहले। हाँ। चनवा नाहीं खियावत है। हाँ। समारे रहे हथवा पकड़ के, अब का कहबई केरी। यो कुल करत रहा? हाँ। आवा। चला। जानत है चाची ने? हाँ। हमरे मेहरारू के एक पैसा के अच्छे बुरे ज्ञान ना का कि एक जे कुछ भी कह दी ने, तुरंत ओकरे संगे कर्मी ने तैयार हो जात है उ। उ एक नाते त हम रोज ओका हम बोलाए के साथे ले जाई जात रहे। अरे हमहू तो उहे कहे रहे कि दूसरे के संगे जिन जाई सिवाय चाची के अलावा। अब अकेले उ चली गई, बतावा, अब कुछ कही देई तब का होई? हम तो सोचे कि तोहरे संगे निकल के गई नहीं, हम कब्बे से ओके हेरत रहे, घर में गए हेरे, ओसरवा में हेरे, नहीं पाए। अब अच्छा, अब। चला। हाँ, देखा था भैया, हाँ, देखा, हवा कैसे बैठी बा, कैसे अपने हथवा खियावत बा। चल, चल। देखा पहले कैसे खियावत बाटे, देखा। हाँ, देखत ही, देखत ही। ला भौजी, तू घासी के टेंशन जिन लेवल करा, समझू? देखा कितना घास करे हम। हाँ। और का नहीं, देखा बरसिनिया उरसिनिया ने। चनवा खोट के खियावा। चनवा खियाई, ले, ये कुल खातू ने। तू खात रहा। तू पाती देत हो। ये न करे हम, खाए को बाटे। और का नाम देखा, हे, देखा, हे घसिया दे, देखा, ई वाला। हाँ, यही वाला ला खा। अच्छा लागत है। बढ़िया से खा। और का ना? हाँ, खात रहा, खात रहा, हम तोहार घास छील छील धरे है। रोज आए। रोज आओ। ई का होता रे? हाँ? देखा। हाँ? ई का होता है? का होता? हमरे खेत में घास करते हुए डांट के निकालत है ये के हम। डांट के ना, उ पागल है, उ तो ओकर समझदारी बा ना, का ई कहत बा, का ना कहत बा। ओकर मतलब समझत हा तू? हमरे खेतवा में घास काट दे, कुल चनवा नोच मान ले तू, ठीक है, का अपने हथवा से खियावत है? कब हम खाते से खियावत रहे? ऐसे पकड़ते ढुक जाए कि मरते बस सही हो जाते। खियावत ना रे, अपने मेहरारू समझा ले, हमरे खेते में आजू बाद नहीं आई। बोलाए, बोलाए, ओके सर, हाँ। बोलाए रे? का बोलाए रे? कब बोलाए रे? अब भाई चाची देख के गई ना, हाँ? वो दिन भी तोहार शिकायत कर रही ना उनसे। अब पूछा अपने मेहरारू से, हम बोलाए रे? करे, के बोलाए रहा तोके खेते में? हम आवत रहे और घास से ओथा छीले जात रहे, हाँ। ये कहत हन, "चला हमरे खेते में चना, घास छोल छोल देब, चना खियाए तोहई।" नाही, उ हमरे खेते में आए रही। हाँ, देखा। बोलाए के लिया है। नहीं भैया, छाप न करब। एक नंबर छिनरा, ऐसे भाई मरता, ऐसे गिर, ये हमें बोलाए रहा है, ऐसे पटक के ना, ऐसे हाँ, चढ़ बैठे, तब मर, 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 आदमी नहीं है। हाँ, ज्यादा बोलबा ना, ऐसे नोखवा चाप जब पार हो जाबा। नहीं, हमें जिन मारा। हाँ। तू हमार माता जी हो। गाँव में बहिन बिटिया के नाच तोहरे लाज रहत, बहिन बिटिया कैसे रह जात है? नहीं दादी, तू जा सकत हूँ, माता जी प्रणाम। हाँ, और गाँव में करबा ना। हाँ, दूसरा तो माता जी आवे लगे, हैं? हाँ? माता जी याद आवे लगे? नहीं तो है नुकुर के तुम्हारे ऐसे कांट उठे है ऐसे, जाना? तब उनका हो जाबा। हमें जिन मारा, जा, हमरे खेतन से निकलत जा। हाँ। हमरे खेतन से निकलत जा, जिन। हाँ। एकर नीयत बहुत खराब है। ओके पहले समझा ले, केहू ऐसे बगदाई तू चली जाई जो ना। पागल मेहरारू पता कहाँ जा, जा, हमरे खेतन जा, हटा, भागा। हाँ, जात है ये। ज्यादा बोलबो ना, खुरपी ना कि काट ही नहीं एकदम से। छिनरा का जानी कहाँ का। ये बुढ़िया लिया का आइल है। बुढ़िया तो हमरे जरी परी हो। का करी, बुढ़ाई हो, नहीं तो के तो अपने झांसा में ले लेत। लेकिन ओकर मेहररुआ बड़ी टाप रही है। और भल खियावत रहे, हाली हाली खातो रही, हमें खियावे में बड़ा निक लागत रहा। लेकिन सरवा हम इतना बरसीन आपन ओके बनाए, काट के दे दे, लेके चली गई। अब बाऊ संझा के हमें गरियइहैं, दारू पी के हमें लतियइबो करिहैं, हम जानत हई।